अरे बाबू, रुका, थोड़ के कपड़ा पहन ली। अरे बेटा, बराती ना जाए का, तू कपड़ा पहन बा? खेतवा चला, वैसे गंदा हुई हुआ। हाँ, ऐसन चल भाई। हाँ, ऐसन चला तू। आओ, माँ मेरे रुका। अरे, हम पर आगला, तू चला तू। ओ, लेके चला ना, हम जाब ना। तू साला बहुत नीच आदमी रे। हाँ। ए, पतोहिया। अरे बाबू, हम ना जाबे। का कहा दिया, जाबे नहीं करे? कैसे ना चलबू, चला। हमको लगावे उगावे ना आवत हमका। लगावे ना आवत? नहीं। और जौन भैंसा इसके चूसत रहा तू एक दिन बड़ी बड़ी टटिया लेके, तब ना? अरे बेटवा, बनवा ना लगावे। अपन सड़वनिया हो तो देख लो, बहुत चलिए लगवा, थोड़ा जल्दी हो जाता है। फोन करे रहे बुढ़ऊ हमरे। हाँ। कहे का कहते हैं, बेटवा टेंशन ना ला, तोरे सब का कहते हैं, जब लगावे, जब तक जावे, तब तक तोरे सड़वनिया भेज दे। अबे आउटी न होए, घरे चला फिर चली, बेटवा लगे। हम जाब ना बाबू। मेरे ऊपर के लेके चल। हम कबो लगाए ना। ठीक है बाबू, चला दे, कैसे ना दे। ना पता लगा, गाँव वाले देखिए कहीं है, तो देखा बुढ़ऊ ना अपने पतोहिया पीछे पीछे लाग रहा है। नहीं, नहीं, चला, हम लेके आते हैं। जल्दी आवा। हम जाब ना। अरे, क्या बताए थे ना, तो मैं तोड़ी दे। कहा थे हम लगा ना पाई। लगा ना, वो तो हम आई ना, सिखाऊं ना। ना, हम कबो नैहरे में गए ना, ना लगावे। नैहरे में ना गया, हम जान दे, तू तो फर्श पे एकदम रात रहूंगा, रानी बन के रात रहो, बैठी रात रहो, हुकुम डोलावत रहो, जौन चीज आए, आ जात रहा। और का? मारा पड़ाक के मैं पीछे था, तो ठीक है। ये फंस गया सी। रानी बने वाली है। चल जल्दी से। हम ना जाते। चली चलो ना, कहा थे ना जा। चलता कि ना? अच्छा, चलता भाई, दे भाई, भाग के एक मुंह भाई। चलता ही। हाँ, चल जल्दी से, हम सिखाओ तेका, चल। हम ना जाब करे, जा कहा थे। कैसे ना जाबू? एक काम करे ओरे ना, ना कबो। करे ना आया? ना आए। हम जाते कैसी बड़ी महारानी रहू। चली, चला शांति से। हाँ, हम अपने घरे कबो करे ना, नहीं, हाँ। चलत धान लगावे। हमको सिखा रिया है। चल शांति से। ना आए, मन जो खो खोए तो। कुछ ना, ना कर हम जाते घरे। ए, चल, चल भाई। हम ना चल। रहा दिया। चल, माँ। चल। जो भाई। अरे क्या करूं मैं इसका? क्या करूं? ए, मन जो गया। हरामी, ये देख, ये पाइप रखी है, देख, टिबिल के पानी आई। नदी के पानी ना, जोने में जोंक आई जे। चल। हाँ, इतने बड़े बड़े जोंक हिया है। अब भाई, मार पाई ना, इतना बड़ा बड़ा जोंक हवे, ये घुस जे तोरे भाई। चल यार, चल। हम ना जाबे, कहा थी बाबू, घरे जाए। कहा थी हाली जाऊ शांति से। अगर ना हलब मैं गरीब हूँ। ना हलब ना, तो कचरबो कर, बताए तोरे बापो ने डरा। ए, हमरे बाप पर ना जाए, ठीक है ना, हमारा बंस सही हो जा भाई। अच्छा, वो कौनो बात ना, ना, तोरे बाप को पर ना जा। चल। चल, कहा थी। कैसा लगा मेरा मजाक? हाँ, चलिए, यहाँ ज्यादा। चलिए, यहाँ। चला, शांति से लगावा, ठीक है? हाँ। शांति कहाँ हो? शांति अपने घरे आ, ता बहन के बात करते हैं, तो कहाँ आए बा? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। फोन आए घरे। बाबू, एकदम लगा ना पउबे। हाँ, ऐसे लगावा, चलिए, है, तो कहानी कैसे लागे? हाँ? कैसे लगावा जी? आए उठाऊ करे नहीं तो छी, एमन माटी लागा ढेर के। भाई, तो का फर्शी पर मिले भाई। एक चिमारा पड़ाक से। इसके ना उठाओ का बताई। माटी लागा है। माटी लागा, ऐसे, ऐसे कर। ऐसे, ऐसे करके, ऐसे, ऐसे कर। अबे साले। तेरी हरामिन की। का रे? आए? का पी पी कर दिया मैं भैंसे के? काहे मारा था? हम अपने गोड़े पे कह रहे मारे का, तो क्या अपने गोड़े पे कह रहे मारे का? हमारे गोड़े मार दिया। अब एक ऐसे बेरन खोल, ठीक है? तो चलिए, ये सब चीजें इनका बतौबे करे। फिर? फिर अब लगा। अरे बाप रे! क्या करूं मैं इसका? क्या करूं? कैसे लगा जा रे? बाबू, बाबू। अब ये तुम्हारा भाई बाबू माई, ये पहले बता, ये ऐसे लगा जाता है इसके कौंचा में? तो कैसे लगाओ जी? एक धसावा जात बेरन। अच्छा, तो पहले बताए होते ना। काहे? काहे मारता? ये पहले बता, ये ऐसे लागत धान, आय? ओ, बताऊबा ना, मार दोनों वाला कचर दू, अम्मा नहीं के, ऐसे कचर दू, एमा कुछ देखात बा? देखात ना, ना देखा। का देखात बा? का देखात बा? धरवा का आई? का ये बेरनिया? होगा धरती के अंदर घुसोड़ दी गम्मा से। अपने कया धसावा? धसावे कह रहे हैं तो इसके कह रहे धसावे का। जैसे जोन बेरनी फेंके बाटू। हाँ, सिखावा। ऐसे ले और ऐसे धसा कह रहे हैं, ऐसे। ऐसे? हाँ। यही नहीं, अभी और सुनिए। भाई साहब, इसके मुंह लगे। चला, लगाओ जल्दी जल्दी। तो रुको जरा, सबर करो। बाबू जो। हाँ, जो खा के। वो जो। कौन मर गया? ये चलत यार। मारे से एकदम नाश कर दी, हरामी। भाग। ऐसे धान लगोगे रे? तो हम बताएं, तुम धान ना लगा पाए। चीटिंग करता है तू। फोन आवत है, इसी पे बतावा का है। फोनवा ली तो बताई। हेलो। के आ करेजा? अरे, रुका, बतावत है। का भा? आइ गए सढ़ुआइन? ठीक है, ठीक है, हम आवत है, आवत है, आवत है घर। हाँ। सढ़ुआइन आइ गए हैं, लेके आवत है उन्हों का। जा लेके आवा। हाँ, मनई वनई वैसे ना करा बा। सढ़ुआइन आई है, छोड़ के जल्दी वैसे। ठीक है, जा। हाँ? जा। ठीक है, जाते हैं। और लगाओ तब तक का। ठीक है, जैसे बताई वैसे लगाओ। ठीक है। हाँ। दीदी, ए दीदी, दीदी। Oh my God! ना, ना। जीजा, ए जीजा। अल्लाह, जो आज धनवा लगना दीदी को बोरिंग करेंगे हम तो। वहीं करे जाए थोड़े। चलो। चलिए तो देखिए, बहुत सढ़ुआइन आया। आप तो मजे आइ जे आज। आज तो सढ़ुआइन के साथे धान लगावन तब तो मजा आइ जे। का सढ़ुआइन? हाँ जीजा। और जीजा सब बढ़िया है? हाँ, हाँ, सढ़ुआइन बढ़िया है। और? ये बहुत लोटे वोटे हैं। चीटिंग, चीटिंग करता है तू। बोलाए अपने जीजा की मदद करे खातिर ना। तब क्या बात है, बड़ी चिकनी लागत है तू आजकल। हमारी दीदी है सर। तोहार दीदी? तोहार दीदी वो फेशियल करावत हैं। हमका अब धान लगते हैं, फेशियल करावत हैं, मतलब? मतलब कि वही धनवा वाले खेतवा में फेशियल करावत हैं। तू धनवा ना लगाऊ तो का सढ़ुआइन? नाहीं जीजा, लगाई धान उन कहाँ लगाई, हम तो घरे में बैठी रही। हाँ, हाँ, तबे तो कुछ पता ही ना ना। अगर तू धान लगावत होतू ना, अबे तक जौन ई सिंगल पसली दिखात या ना, हाँ। अबे अपने खान, अपने दीदी खान ना मोट होइ गयो तू। धान लगा जन सीख गई का हो? अरे धान लगावे वही खातिर तो देखत गया, कितना मोटाई गई, भैंस इसके होइ गए हैं। पता ना जीजा। भैंस इसके होइ गए हैं, प्लस जानती है, हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। गए हैं। हाँ, बहुत बुरा है। हाँ, तो अगर तू ऐसे करत होतू ना, ऐसे हमरे के आवत होतू ना। वो जीजा ये सब करता काम। ये सब का, तो हाँ दीदी ना रहती तबे तोरे से तो मजा आवत है। यही खातिर तो तोरे दीदी के लाइन ना है। दीदी के पता चल जाए ना, मानिए ताक गाँड़ साँड़ टूटी तार जी। हाँ, तो कहाँ तोरे दीदी के पता ही चले दीदी कि हमार गणिया ताकि तोरे, ताकि हम सिर्फ बाहर तोरी बस। कहाँ बाड़ी दीदी, चला मिला दे दीदी से। अरे, हम तो सोचे नहीं यार, सढ़ुआइन आया है तो मिजाज बने, लेकिन तू खेतों में चला गया। चला दीदी दिखा दा, दीदी बहुत मन का। चला, चला, वैसे लगवा लू ताकि फेशियल वेशियल कराए लेना, गोर हो जाए तू, ठीक है? ठीक, चला। कितना बड़ा जिया खेतवा है? चला सढ़ुआइन, जितना बड़ा हमारा है, उतना बड़ा खेतवा है। 5-6 इंच के लागत है। एमा कैसे घुसबू? इतना माटी वोटी है, हमको दिक्कत नहीं जावे। अरे, सढ़ुआइन तो दिक्कत ना जा। चप्पल उतारा बस, हम तोका लेके चल रहे हैं। आवा सढ़ुआइन। हाँ। तू हमारे रहते हुए, अपने जीजा के रहते हुए तू गोड़ ना रखे दे, टेंशन ना ले, चला। चला सढ़ुआइन। पर मैं इधर कुछ गलत कर रहा है। अरे सढ़ुआइन, बेलचिया होई, बेलचिया। चला। और कुछ गलत कर रहा है। नहीं, अबहीं तोका उतारब ना, सिर्फ तोका हुआँ जहाँ धान लगा रहे ना, वहीं उतारब, चला। वाह, क्या सीन है! अरे क्या करूं मैं इसका, क्या करूं? दीदी नमस्ते। दीदी का कहीं दू तू हमका? का भा? काहे मारे रे? और गाड़ू में से हमका लाया बस पैदरे पैदरे लाया। अरे तो सढ़ुआइन नहीं आया है वहाँ से। तो आज दीदी हम देखा मॉडल बन के आए, उनको का कही दू भिखारी बना दू। मॉडल बने करे। अबे साले। अरे वो हमारे सढ़ुआइन का रेठो रेठो ना कहा करे, ठीक है? देखा दीदी आपके सामने। तो का रुक जा, हम करवावत। तो एक लौती सढ़ुआइन। हम जात हई घरे, ठीक है? लगवा लो नहीं से। अरे नहीं रे, चली जाबे कैसे लागे? जैसे मन का लगाया। दीदी का फूला पीछे तोरे। अरे रे, इतना मारे फूल गया। अरे भैया। कम मारे। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की? चला। हाँ दीदी, हमका लइयो तो भी सजा देबो इनका। बूंदी गिरत गया जाते हम घरे, ठीक है? घरे? बूंदी कहाँ गिरत गया रे? बूंदी ना बे, रसगुल्ला गिरे भाई, ऐसे मुंह खोल खोल खाओ। लेकिन देखा, सही सी बूंदी गिरत गया, छोट छोट। अरे, हाँ, सढ़ुआइन बूंदिया गिरत गया। दादी घरे में हो फिर। सढ़ुआइन तोका बहुत रसगुल्ला लागत है, बहुत रिकॉर्ड का। जात है हम घरे, ठीक है? ए रे, चली जा। करने में भाग जा भाई। सढ़ुआइन तो रात में हमारे साथ हो। वो जा रहे हैं घरे। अरे सढ़ुआइन, कौनो बात ना ना, बरसात में हम तू रहा ना, ज्यादा मजा आए। हाँ, चपक चपक के धान बंद करो, हाथ जोड़ के मैं। अरे सढ़ुआइन, टेंशन ना, हम तो ऐसे लुकवाए लेबै, ऐसे भीजे ना देबै। कोई बात, छत वाले में का है? हाँ, तो छतवा हमारी ओरिजिनल छाता, देसी छाता सढ़ुआइन। रोज आते हैं इस उम्मीद पे आज जीतेंगे। भीजे ना देबै। का करी जीजा, लगाई जब चली घरे। छोड़ा, छोड़ा सढ़ुआइन, चला, हम तोका लेके चलते घरे ऐसे। चला, चला ना, भीग जाबू। हमार सढ़ुआइन। अरे बेटी चोद के।